और मारी। आवा। आवा बाबू, तो का, ये चुप्पे चुप्पे आया, चुप्पे चुप्पे। आराम से, आराम से। ले, ले, चखनवा ले। ले। कसो? कसो, एक पैग और बढ़ा ले। कस यार, अब केरी दुर्गा पूजा उजा मनाए न जाए का? अब के लागत है हमहिन का आगे रहे के परे। ईंटा लगा देना है तो अबकी बार हाँ फिर से बकरी खाए जाए। एक तो गजब बकरी, बहुत हरामी बकरी है, जय बार पेड़ लगाए तय बार खाई जात है। अबकी बार ईंटा लगा देते, अबकी बार का घंटा खइहैं। चली देखी, सबसे पहिले मंगरुआ के दुआरे चलब, मंगरुआ के दुआरे देखब है कि नहीं है वो। लगा दे। मंगरुआ का करत है हियाँ? नेनुआ उनुआ मस्त फरत है अब। कसो, का होत है? ईंटा लगावत रहे यार, बकरी आम खाई जात हमारे। कैसे तोहार आम खाई जात है यार? नान के पेड़े में कैसे आम फरै लागतो है? अरे यार, अमवा के पेड़वा खाई जात है यार, इतना समझता का भाई कहाँ आम फरे? उहे तो हम सोचत ही, कहा था आम खाई गया। तो बतावा, देबे ओबे कि नहीं? का देबे? अरे यार, चंदा वंदा यार। काहे ना देबे? तो अब केरी होए ना का यार, कि कुछ समझ में ना आवत है कि का होए, का न होए। का तो एका कापी लेके कहाँ टहरता? पढ़ाई लिखे जाता का? चुप रहा यार, हियाँ साले के जवानी में पढ़ाई नहीं गए स्कूल में, तब तो अरहरी में टहरत रहे, हुआँ बुढ़ाई ना पढ़ाई जात ही। हाँ, अरहरी में टहरबे करबे यार। कहत ही, कसो अब की बार दुर्गा पूजा उजा ना मनाई जाए का? कैसे बहुत माहौल ठंडा है यार। काहे ना मनाई जाए हो? किथा बरे यही हम। का घंटा यार होए दुर्गा पूजा मनाई जाए, जब पैसवा ही न देबे तो? काहे ना देबे हो? जेहन किया जा यार, ऐसे अगली दाँ इहे बात बोलेन, लास्ट में कहेन हाँ हाँ देबे शुरू में, लास्ट में देख दाँ कहेन यार पैसे ही नहीं बा यार। हम देबे हो, कितना चाही? अगली दाँ 1500 दे रहा, अब की बार 2000 दे दे। 2000 तो बाबू रखे के रहन का 2000? इहे यार अनाप शनाप बोलत है, ये हमका लागत बेकार। कितना 1151 देब। यार गाँव भरे में देखा यार, तू इतना बड़वार मनई यहाँ यार, उहे हाल बेइज्जती करउब्या तू। चला, इस साल फिर 1500 दे देते हैं, और का बताइए अब। ना, अब की बार 2000 दे दे, समझ लीन जाए। आ कसो ई बतावा, ये पोड़ाई का कैसे अब की बहुत ठंडा पड़ा है, अब की चंदा वंदा के कुछ याद ही नहीं बा उनकरे। ठंडा गए होइहैं ना, पैसा ना होए। हर एक साल तो बहुत आगे रहत रहन, कसो दुर्गा पूजा चंदा मांगे खुदे पहुँच जात रहेन। अब की बार कैसे बहुत ठंडा गया है। नाही यार, पैसा ना होए उनके लगे। चला आवा, देखी का करता है, आवा। चला। कसो? हाँ। पोड़ाई काका यार, वहीं घरा मिलिहैं कि नहीं? काहे ना मिलिहैं? यार, हमका नहीं लागत कि मिलिहैं। अगली दाँ अगर है यार, उनका लड़कियों मिला रहा ससुर सार। का हुआ फिर? अरे यार, सार सीधा पहुँचे यार, बिना मतलब है यार, हम कहे चंदा दे दे, गरियावा यार, बिना मतलब के। यार, गरियावे लायक बहुत हरामी लड़किया है वो। उहे तो कहते, हम तो कहते यार, छोड़ा जाए दा, मान ला पोड़ाई काका ना हो, चला लौट चली यार। काहे ना होइहैं यार, हमका कोनो कामे ना रह गया है, घरे बैठे रहत हैं। ए यार, गरियाए तो उहे बड़ा बेकार लागे यार। का गरियाइहैं? हेलो, हाँ बाबू, का कहत गया? रिचार्ज कराई दी। अबे अगले महीनों तो गेहूं बेच के रिचार्ज कराए रहे तो आए हम। का कहत गया? रिचार्ज नहीं करा तो बतलाऊ ना। नाही बाबू, ऐसे जी कहा, रुका हम जाते गेहूं बेच के फिर से रिचार्ज करवाई ता, रुका हम। एमू आवा हो, कसो, कहाँ जात बाटू? रुका फोन करते बाबू। ई बतावा, तोका कौनो हम मेहरारू दिखा देई का? लैंग्वेज संभाल के बात करे हमसे। ढेर के गरमा जिन ना, मैं ठंडवा देब, ज्यादा उल्टा सीधा गरमाब्या तो। कहा ते हमसे गरमा के ढेर के बात ना करा, वैसे दिमाग हमारा खराब आ सवेरे से। ये बतावे तोरे बाबू घर आ, हाँ? बाबू के पछा पछा घूमत ही का हम? अरे तो अब पता हो यार, घरे तो रहत है और कहाँ हम का रहत है? जानी, होइहे जहाँ होइहे। कबे ते अपने बाबू के जनबे नहीं करते, कहाँ रहत हैं, कहाँ नहीं। अरे यार, बाबू का जनी का करता है, कहाँ रहत है, कहाँ ना रहत है, हम खुदे घरे ना रहते, बाबू कैसे बताई दी हम? कस बे ते का बात करता, अपने बाबू के ना जनते कहाँ है? अरे यार, तू ढेर के ज्यादा बर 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 ना करा, काम बतावा, का काम आता बतावा। तोहरे बाबू चंदा लेके है। तो जा बाबू घर होइहे, उन्हीं जा हेरा, चंदा ला उन्हीं से। ठीक है? बार तो खड़ा कराबे कि यहाँ कि नहीं आ घरा? हम का जानी यार, घरे हम नहीं रहे, वैसे आवत ही रास्ता में, वैसे दिमाग खराब है, मूड डिस्टर्ब है, हम आ वहीं जा घरे उन्हीं देखा, उन्हीं लेही, हम जाते अपन काम करे। कहते ठीक है? बे, रुक, रुक, रुक। का भा? वो कैसी बतलात रहे बे? अरे यार, हमारा पर्सनल मैटर, हम चाहे जैसी बतलाई, तुझे इसका मतलब है? चलो, अपन से अपन काम करी, चंदा मांगी ना। अपन काम से मतलब रखा, ठीक है? ज्यादा गरमा जिन ना, मैं तोड़ ताड़ बराबर उनका समझा ले। अबहीं गिरा गिरा मारब ही। चला हो जल्दी से, कहाँ तू इनके मुँहे लग जाते हैं। का सो छोलाई काका? ई का बात है बे? छोलाई नाही, पोड़ई नाम है। हाँ, पोड़ई काका। निकला हो। का हो, अहा घर में क्यों? निकला हो। का हो, का भा? काहे हल्ला मचाए हमार? कसो का बा? घर में अंडा देत रहा का इतना देर से? तो कब पगलाना का हम अंडा देत रहे? इतनी देर बाद फालतू ना बोला करा। इतनी देर बाद निकरत है, ये कहीं ना बोलाए। तो आए तो? आया तो पता लगा आदमी कमजोर में नहीं रहा, निपुर जिया सार बोलौते बोलावत। का भा, कमो का होता है? का हो काका, पूरा बहुत ठंडान है। अरे का, हाँ ठंडान है यार, तई काम करते रहे। दुर्गा पूजा उजा के देखत ना आया हा? हाँ यार, पूजे वाला काम करे के है। कबे चूतिया है का? ठंडा न रही है, इतना रोज बारिश होत गया, ठंडा न रही है। पगला यहाँ का तू? वो वाला ठंडान की बात ना होती है यार। अच्छा तो पूरी बात बोला करा ना। काते काका द्या फिर। का दे बताऊ बे? चंदा। चंदा ले आया है? हाँ। अरे चला, मुँह जल्दी साथ चलबे ना। अरे अब वहीं तक कम से कम लिखाई दे। चला लिख ले। देखा काका, हुआँ हमरे सबके साथे जाए के जरूरत तोका ना बा। चला इनसे 2000 रुपये मांगा जाए, 1000 पेल दे, अपने सबको ले लियो भाई। नहीं यार, ये तो पूजा उजा के अटे यार, इतना करे के चाही, सराप लागे। हुआँ बहुत ढेर ईमानदारी जिन देखावा, नहीं तो फिर ठेला जेबा, कहानी खत्म। इतना अपने तू मेहनत करते, ये सब तो नहीं करता है। सराप उराप लगी, हम ना लेबे, तू कल ले ले। तू वहाँ लंठ, सुना, चला काका, लावा चंदा दे, आओ, साथे होते का करे के चल बे तू। ले लिख ले 100 रुपये। 100 रुपया? ए, देखा। का काका, 100 रुपया आजकल के जमाना में का हुआ 100 रुपया? अरे चला सतवा चल दे, उवा लेब ना अब चंदवा। ए तो काका, भाई हम तो लई लेब, उ तो सब तो हमहू लई लेब, हमहू सब। अरे हमरा बहुत ज्यादा मिल जाए। ज्यादा ना मिले, तू अपन लेवा, आई सुना, अपने लड़के का सिखावता? सार देखत ही लड़की लकड़ी से बतलात रहा। कौन लकड़ी? लकड़ी नाही है, लड़की। हाँ, उहै, मतलब लड़की से बतलात रहनी। देखे है? अब कहा था हमरे बाबू लंठ है, हम कहे कहाँ गा है, तो कहा था हमरे बाबू लंठ है, हमका ना पता है कहाँ गा है। अरे उ पागला को छोड़ा। तो का गरियावत रहनी। चुप रहा। हाँ, पागल धागल से बात करत है तू। और तो और, आधा छत सही में केरे का है का? हाँ, उ केरे का है। इनका बाजी ना मारे जात रहन। अरे, तई बचा रहा ना। मारे जात रहन, बहुत हम डराई गए। हाँ, तो मार दे और दे, जावे ना कर लगे। चला काका, जा फिर, कम से कम 551 लेके आवा, जा। अच्छा, ला लिखबे तो। पहले लिखावा ना, पहले लेके आवा। लिखा ना जाते पहले। अच्छा, लेके रुका रहा। जा, जा, लेके लेकिन चलब साथे, हाँ? अरे काका, बुढ़ाई ना का जाबे। ससुर जब कहा तही कह दिया कि ना जाए साथे तो बोल ना पौत्या। अच्छा, अब क्यों आ रही हैं, तनका मना कर देबे एकदम मैं से। अब जौन बचे पैसवा उ सब के ले, अपने सबको ले भी हिक मार हर एक दा करी थी। कहे ना तो शराब लग जाए। शराब ना है तो कहबे हियाँ दारू लग गया है, ऐसे बतावा। बढ़िया जाबे, हाँ। ए बे फालतू के शब्द उब्द ना यूज कर। अरे यार, पैसो मिलते ना है यार, रख दे, कान के रख दे, मालकिन हमरे बांध ले ले है ना। मिलते ना है, कस भैया, कतो गाड़े उड़े यहाँ का ना मिला? अरे मालकिन ताला देके चली गई यहाँ। ये तो सस्ते में सुलटावत हाँ। चला ताला तोड़ दी हो, आवा। चला, चला, चला। अरे ना है ताला, ना है तोड़े का, चला, हम तो दे देबे। ई देखा भाई, झूठ ना, पहले जा पैसा लेके अरे आ। दे देबे। जा, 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 पहले आ पैसवा लेके बे काका। पैसवा ना है बे यार, काका, हाँ, हाँ, सथवा लिया, चल अब जा पहले पैसा ताला दीन है। अरे जा, घर में तो जावे। इनका आ जाए, बिना लेहे ना चला। और का, बिना लेहे ना चला। हाँ। का सोई गएन का? क्या बात तो हाँ। ले, 500 बा। रखा हो, ठेका काम में है, रखा। हाँ, हाँ, हाँ। कहो, कहते ठेका? काका यार, दुर्गा पूजा के ठेका। हाँ, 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 वो अच्छा, हिल्लन भाई लीन है ना? अच्छा, ठेका ले आप जोन। हाँ, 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 हाँ। चला, ठीक है। वो असल में एमन साइड, रुका, का नाम है? पोड़ई काका। ए, मशहूर नाम है हमारे तब। सब जाना थे। इहे ना मुँह असलियत हाँ। है। मान लिया, पोड़ई काका 200। 200, पोड़ई काका 200 जमा। काहे 200 लिखा था? हाँ? काहे 200 लिखा था? कितना देहेन हो पैसा? 500 लिखा। 500, 500, 500। अच्छा, 500 देहा का? हाँ। ले आहो, 500 बनाई 500 अपने मुँहे बोलावत है। हाँ, हाँ, 501। 1 रुपये के दे ओका? 1 रुपये जोड़ ले वही में। जोड़ न लेबे, 1 रुपया आया, हाँ, चढ़ा देब, चला। आरती में डाल दे, ठीक? चला, ठीक है। चला, वो पोड़ई काका, चलते ही फिर। चला फिर। चलते ही। चला। चला, वसूल तो लीन सारे से। हाँ, वसूल तो तगड़ा है। तै रुका। कब हो? तै हम ठेका पर से आवत है। कहाँ ठेका निकल रहा? ई का करता हा? ठेल दे, गिर जाए ना, ठेल दे, हथवा गोड़वा टूट जाए। ठेलत ना है भाई, ठेका जावे दिन में केहू देख ले तो गड़बड़ाई जाए। संझा चली हुई। तै मार के एक पैक मारब बस। अबहीं दिन में चलबे, अबहीं दिन में आया है कहा है? 100 रुपये दे देता, वहीं मार ले तो वहीं। तो अगर हमारा ठेका लगा, पहले चला। 200 रुपये बताए ही ना। सरपुतिया फरिद बा खूब, तो ले सब्जी खुई जाए। अब बाबू, सरपुतिया तोड़त हा का? हाँ, तोड़त है। कहाँ घूमत हा बे? कहीं नहीं, तब ऐसे घूमत रहे है। हाँ, ले पकड़। बाबू, तई 300 रुपये काम रहा है। का हो 300 रुपया? अबे उस दिन देहे रहे। तई दे दे, काम है। कौन काम है, बता हमका। काम है। तई दे दे बाबू, कौनो काम है कि। अरे काम है, का बताऊँ बे हमका? अरे कहूँ जाबे, जरूरी है बाबू, दे दे। का न्योता मिला है का करो? हाँ, दोस्तों के वो है ना, पार्टी है, तई हम जात ही। जरूरी है, बर्थडे है ना, तई वो गिफ्ट उफ्ट देक पड़े ना हमका, तई दे दे, 300 रुपये काम है। अरे यार, तू ले आ फिर 300 रुपये ले, लइए। और कतौ जाए जिन फालतू घूमे, नहीं, अच्छा? नहीं, कहूँ ना जाब। हाँ। पकड़ा, ये देखा, 200 है। 200 है। ले। खाती बाबू, 50 रुपया दे दे। हट। दे दे बाबू। 300 रुपये मिल गया है, बहुत जा। चलो, ठीक। काम है, खाद लावे के हवे। ठीक है। ए, रुक, रुक, रुक। का हो बाबू? सुन, पहले सुन। हाँ, बतावा। अरे, कहाँ मगरू से भीड़ रहे, लड़ाई करता है का उनसे? नहीं बाबू, लड़ाई उड़ाई नहीं करत रहे, वो सब जनते यहाँ आए रहन चंदा मांगे तो का हेरत रहन है। आ उ कहत रहन कि लड़की से बतलात रहे। लड़की उड़की से नहीं बतलात रहे बाबू, उ कि हमार दोस्त रहा है, उहे बतावत ना रहे बर्थडे है, उहे बुलावत रहा है, तो उहे आटे बतलात रहे, उनका सब एक लगा जौन आटे लड़की से बतलात है। अच्छा ठीक है, हाँ। चला फिर जा। हाँ ठीक है। फालतू सारे झगड़ा लगावत हैं। कसो घेरा हो, निकला हो। कस बे? आवत ही। कबे जवान सवार की बात करे, हमार कल्लू नाम है, ठीक है? केथा बिना मारे बे? हमार गिरहू तो ना नाम है, कल्लू नाम है। ए बोले ना गिरहू, हम ना बोले ही। कबे तक बोले है? वैसे तह नाम है, का करी? कलुआ, छछूनर, गदही। सबका पता है नाम, तुहिन के नहीं पता है। बतावा ता, का बा बतावा? ई सब बात छोड़ा, बताओ, चंदा लेके आओ, चंदा। कौन चंदा? चुप रहा, तोहार चले तो कुछ ना मिले, सही बातें ना करते। ओका ऐसे बोलबे, ओसे तो का मिले, घंटा मिले चंदा। ए भैया, सोनू जाना, भैया, का नाम है तो? कल्लू, कल्लू भैया, हम का कहत ही, देखा। हाँ। का नमवा है? ध्यान से देखा, ध्यान से। हाँ, देखा तो आना ना है, तोरिंग ना है। तो चुप रहो बे, खड़ा रहो। या देखा, सबको दुर्गा पूजा से, दुर्गा पूजा आई बा ना, 2-4 दिन बचा है ना। हाँ, 20 तारीख के आए। 22 तारीख का है भैया, तो वह पैसा लेते ही जाए ना। तो कितना देबे अबकी बार चंदा में? अबकी बार 100 रुपये दे देब, और का? कसो सब सलाह बने, गौनक मनइया का 100 रुपये दे, जेहन दे 100 रुपये, 100 रुपये। 100 रुपये ना, कम से कम लेके आओ तू 1000। अरे यार, आरतिया में 2000 चढ़ा दे, पाए दे रहा था भाई, 100 रुपये ले लेना। हाँ तो भैया, आरतिया में अलग से चढ़ा दे, वहीं दे दे 2000 रुपया वहीं। अब भाई यार, पैसा ना आवे, ना दे दी। अच्छा जा, 100 लेके आओ जा। नहीं, रुक जाओ, 100 रुपये ना, कम से कम 500 दे दे। रुका, देखी, 11 मौत दे दे, बाबू का बताए। जा, जा, अरे यार भैया, तोरे पास पैसा न होए यार, जा। रुका, देख के आवत है। अगर तू पहले 100 रुपये चिल्लाबे त का घंटा दे, जोन जब देखा तब 100 रुपये, पैसा ज्यादा ही मांगा करा। अब तो लगता है अपने साथे हटावे 1000 तो कहे रहे यार। हाँ, कहे रहे तो अब एक बात होई कि हड़काए परा है ओका। कहाँ यार? ला भैया, ये पैसा रहा नहीं, सब उठाए ला, ये 400 बचा है, ला। 400? चला, 400। सुना, 100 रुपये के चखना हो जाए, 300 रुपये के दारू रखा। ये का बोलता है यार? कुछ ना भैया, अरे यार, 300 रुपये के यार। 300 रुपये के कहा था, दुर्गा पूजा साड़ी आए। हाँ, साड़ी उड़ी आए। कहा था तीन फल है यार, फल है। कहा था 100 रुपये चखना हो जाए और दारू हो जाए। भैया, चखना नहीं यार। तोहरे सुने में गलत फहमी होई, जो गलत सुनाई हो तोहका। हाँ यार, हमहू लागत आ गलत सुनाई। का नाम है भैया? कल्लू? हाँ, कल्लू गौतम। मिस्टर कल्लू, मिस्टर कल्लू, 300 रुपया। 400 रुपया। यार। हाँ, रुक, गिन ली तो। हाँ, 400, 400 लिखा, लिखा। तो यार, फिर का यार? अच्छा, हमका लाग दुइये नोट ये है यार। हाँ, 400 रुपये, 400। तोरे पेछित परी जाना, दुइये नोट दिखाता है। मान लो 400 होइ गए। कसो सब कियत होइ गवा, अब केकरे किया चला जाए? अबे दो एक जने किया और देख लीन जाए। चला। सब किया उसील लीन जाए पहले। जा फिर हम जात है। हाँ, दो तीन जने किया और उसील लीन जाए, बस अब चला जाए। चला। लावा दादा नमकीनिया, आ दादा वो मलवा द्या। हाँ, लावा द्या। पैसा दे जा, पैसा द्या। का दादा, मतलब पैसा लेब्या? बिल्कुल पैसा लेबै। का दादा, तुहूँ पैसा लेब्या? ले दादा, 200 रुपया एक होइ गया। अब ले 10 रुपये हम ओथक नमकीन काट ले और धई ले। अब संझा का तो एक बोतल दे। ठीक है। ए बे, लै ली नहीं, चल। पाए बे? सब मिल गया है, या बोतलो लै लीन, चखनो लै लीन, चला। चल, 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 चल। चला। अब ले गिलास पकड़ा। क्यों रे? ठोका जिन यार, ठोक ठोक हुआ, वह हाल ये नशे न चढ़े, एका पकड़ा। अच्छा, अड़ोरा पहले हमरे के मड़ोरा। जो होइए, 1 मिनट बाबू रुको तो। बस, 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 रुको, थोड़ा, रुको, थोड़ा पैक मारा। ले तक मारा, नमकीन पहले मारा तब। अच्छा। वही तो दरुइये के यार। अरे सरवा, ये सब तो जो नमकीन है, मारा। चंदा के नाम पे यहाँ दारू पिए तो हैं। रुका, ब्लैक लाई बाबू को तो बताई थी। का बताई? बड़ी कड़वी है यार। हाँ। एक ही लीन के होत तो रॉयल स्टाग, इंपीरियल ब्लू कम ठीक होत यार। नीरज मरता हुआ, हाँ। तब का, अब पानी के यार घरे व्यवस्था करे जाए, सब जान न जाते हैं। ए बाबू, बाबू हो, तई बहरो निकला। का भा बे? कहा तही? हाँ, का भा? अबहीं जौन आ रहे हैं मंगरुआ, अरे चंदवा ले। अरे का भा उनका चंदवा का भा? चला दिखावा तही का होता, चला खेतों में चला तही दिखाई तो का। अरे का खेतों में भैंस चरता है का जौन खेतों में? भैंस कहाँ चरता है? हाँ। अबहीं अपने अँखिए से देख लेबे, सब समझ में आई जे। चला खेतों में तो बताई हम। चला ठीक है, हम चल रुक गए, दरवाजा बंद कर देता हूँ। हाँ बंद करा जल्दी चला। आज नहीं कहाँ से अबहीं देखबे, समझ में आई जे तोरे हो। चला। भैया के पैक बढ़ा ले है। क्यों रे? अरे बढ़ाता है, बढ़ावा के पैक हम लगा ले भाई। ये होता है। तू सब का करे आ गया भैया यहाँ? यहाँ का करता है बे? ये बतावा। देखा था ही तो कस एक जौन करता है। चंदा लेके आया है ये करे बरे, ये बे साधना ने हम करिए का होता रहे? का भैया, काहे यहाँ आ गया? अरे यार भैया, हम सब अपने पैसे खरीद के पियत है यार। अपने पैसे के पियत है? ले एक पैक, एने खातिर पैक बनावा। खत्म हो गया। ये बतावा, यही बरे हमका ना सथोलिया का होता रहे ना? यही बरे। तू यार काका अपने पैसा के आटा है। अरे हम बाबू, जानते तो पैसा तो ए बाबू, जौने दुकनिया से लेके आए ना, हाँ। उन्हीं फोन करके बताइन हमका। अच्छा, तब तो तुसबे हमका नाहीं लिया का होता रहे, तब आई है। रुक जाएगा। रुक जा, रुक जा भैया, ए, रुका, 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 रुका। बुढ़ऊ गद्दारी कही है ना यार। रुका रहा, आ गया है ना भैया, ले, कुछ ज्यादा नहीं बची है। इनका ले चला गाँव में और गाँव के सामने पीटा इनका वहीं। इनका हम ना पीबे। ले मार ले। नहीं, नहीं, ना, ना। तू मारबे? हम ले, ले, चखनवा मार। पागल है। पीटब तो का सबे हम। हमका हुआँ बदनाम करता हमरे बाबू से कि हम लड़की से बतलात ही, मेहरारू से। बहुत उसे झगड़ा लगावत रहे ना। ए। चला पीटी थी भाई, बीच गाँव में चल के पीटब ना हुई। बतलात ना रहा, कल देखे लड़की के लिए टहरावत रहा। कहाँ टहरावत रहे? कहूँ सबूत है तोरे पास? हमरे बेटवा के भड़कावत रहा। ए भाई जी, चला आओ, चला जा। कहाँ चला इनका वहीं गाँव में पीटा भी है। पहले इनका ही अरे यार, ए, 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 का करता है यार? ए, बस करा यार। चला, ए, ले चल, ले चल, चल गाँव में। सब चंदा वापस करा। चल, सब चंदा वापस ले, ले, उठा, चल, उठा, कापी अपन उठा। चंदा उसी लेते रहन। चला, चला, तो आज बता।